ए झिनकुक बप्पा, झिनकुक बप्पा, उठो, खाइ लियो, भला भय नहीं कहे। आपन खाना और पानी वहीं धरे रहो, जाने कि नाई, फलाने तोरे खाए खातिर नाई मरा है। देखो झिनकू बप्पा, इहे आदत नीक नाई लागत है। हफ्तवा में चार दाईं तो तोहार रिसियाए का आदत होइ गए है, बन्न होइ गए, बिल्कुल बन्न। ठीक है, कौनो बात हुए, बस टिनुक जाओ खाना खाती। खानवा में का रखा है यार? जब कही थे तुमसे कि झगड़ा चाहे जितना करो, ठीक है, लड़ाई चाहे जितना करो, लेकिन खाना से ना रिसियाओ। पता लागत है, चार दाईं रिसियात हो, मुड़वारी बैठ के पें पें करी थे, "झिनकू बप्पा उठो खाए लियो, झिनकू बप्पा उठो खाए लियो।" तुम्हें कोनो सुनवाइए नहीं। ऐसा है, कौनो हमरे शौक औक नाई लाग है, ठीक है, रिसियाए के तोहार करथनिया वैसे है। हाँ, नहीं हम तो चाहित कि ढेर ढेर खाई तनी हमहू मोटाई, लेकिन तोहार चाल है ऐसे है, चाल ऐसे। हम कतनो समझाइत है कि कौनो बात हुए तो सीधे सीधे बैठ के कह लीन करो, यार वार कौनो बात ना कहो, ना फालतू इल्जाम लगाओ, लेकिन तू सुधरती तो अपना है नहीं, और ज्यादा करबू तो हम यहाँ से घर ही नहीं आइब। ई बताओ, चार मनई के बोलाए के पंचायत करी? रोज उहे चिल्पोए हुए तबे ठीक बाटे। तहार आदतिया केतना नीक है, पहिले तू आपन देख लियो, अपने मोबाइल के रिकॉर्डिंग देख लियो। तुम्हें पता नाई रहा, तोहरे मोबाइल में हम रिकॉर्डिंग चालू कर दिया ना, जानियो। अब कैसे कैसे बतुआन हो, काव काव बतुआन हो, एक लौंडिया से नाई बतुआन हो, कम से कम तू 15 लौंडियन से बतुआन हो, जानियो। और फेसबुक पर तोहरे चली जाई, देख ले, फेसबुक पर तू काव काव बतुआन हो। हम झिनकुआ से पढ़वावत रहेन, झिनकुआ पढ़िस नाई, हमें मोबाइल दे दिस, जानियो। ओकरे बाद त फिर दखिनहा से पढ़वाए हैं, दखिनहा पढ़ के बताई हैं कि काव काव लिखा। ई तहार कौन तौर तरीका हो, कौन आदत हुए? कहूँ लौंडियन से बतुआन हो, कहूँ फोटो भेजे हो तू फोटो, वहलन से कौन कौन बात बतुआनी है? अरे तुम्हें कुछ शर्म हया है कि कुल धोए धाए के पी गयो नास भे नहीं के? नहीं, अब ई बताओ, घरे तो दिन भर बैठा रही थे, कहूँ जाइत नहीं, कहूँ बोलित नहीं। अब 10 मिनट का अगर जो फेसबुक पर चला गए, पता नहीं कहाँ कहाँ के हुए, कैसे थोड़े एंजॉय कर लीन जात है, तो हमें तुम्हें का तकलीफ है भाई? आए, दिन भर के टेंशन दूर हो जात है, वह सब ये करे खातिर रहते हैं। हाँ, कि वह सीरियस थोड़े आवत है, वो चाहे लड़की हुए, चाहे लड़के हुए, बस जब थोड़ा सा चला है, मन मनसायन हो जात है, तू ओका सीरियस ले लियो। झिनकुक बप्पा, अब तो बहुत कुछ होई के रही, ठीक है, अब ई कुल तो हमें बर्दाश्त नाई है। तू यह छिनरई करो, वह घटियाही करो, वह लौंडियन से बतुआओ, तू बम्बई जाओ, तू दिल्ली जाओ, तू कानपुर जाओ, लखनऊ जाओ, सब लौंडियन से खाली होटले होटले में बतुआए रहा हो। ई तू काव कर रहा हो? तू लौंडिया बाजी फेसबुक पर फोटो लगाए कहीं आई और करत बाटे कि हम अभी हमार बियाहवे नहीं भए। एक काम करो, तू हमरे साथे फोटो खिंचाओ और लगाओ अपने फेसबुक पर, देखी था कवन भतार काटी, कवन लौंडिया बतुआती है तुमसे। कवन भतार काटी देखी त बतुआती है, कवन इतनी बदमाश है कि जौन इतनी छुट्टा रहत ही और तुमसे बतुआत ही। और एक बात इहो जान लियो, अपने मामा का हम बोलवाई थे, अपने मामा के बिहाने बोलवाई थे, और ई पंचायत करब, और पंचायत नाई करब। तोहरे हियाँ हम कौनो वैसा नाई आयन है, बियाह कइके लेके आओ, बियाह किहो हमसे बियाह, तुम्हें कराइब जियल, तुम्हें देवाइब फांसी, और तुमसे सारा रुपया अपने नैहरे रह के खर्चा लियब, खर्चा, हमें खर्चा दियो, जानियो, हमें दियो, हमरे लड़का के दियो, और ओकरे बाद तू बियाह नहीं कर सकते हो दूसर। अब बियाह जो करेउ ना, तो देखो तहार कौन गति करब। अब तहार दुर्गति हम और करब। कुछ ज्यादा नहीं बोलती हो। ज्यादा नहीं झिनकू बप्पा, हम बहुत कम बोली थे, बहुत कम, यका तू जान लियो, ठीक है? ज्यादा तो अब यार बोलब, ज्यादा अब यार बोलब। देखो तहार काव करी थे, इतना तहार दुर्गत करब, इतना तहार दुर्दशा करब ना, और इतना तुम्हें गंधवाई दिया पूरे जवार इलाका में कि केहू के बहिन बिटिया से तू बोले लायक नहीं रहबो, कि केहू बहिन बिटिया से बोल दियो। एक्कहु बिटिया तुमसे ना छूटत रही हुई है कि एक्कहु बिटिया तुमसे छूटी हुई है। जानियो, कहाँ है पिपरा दाई, कहाँ है लखनऊ, कहाँ है काव, कहाँ काव, तू दुनिया चिपक चिपक के फोटो अपने मोबाइल में खिंचाए हो और तहार फोटो सारा अपने मोबाइल में हम ट्रांसफर कर लिए बाटी, जानियो। और हमार दिया जो तू अगर जार दिहो, ठीक है, तो वह फोटो फेसबुक पर हम लगाई, तहार कुल हैक किए बाटी हम। तू अपने मनसूबा दूर किए रहो। का होई गे तुम्हें? सांप सूंघ लिहिस, सांप सूंघ लिहिस तुम्हें, तोरे बोली नाई निकरत है, बोली नाई निकरत, सांप सूंघ लिहिस तुम्हें। अरे यार, देखो, ऐसा है, सीरियस ना लो। तू ही कहत रहो कि दुनिया के निकम्मा हो, हई हो, हऊ है, तो हम ना पूछी तो तुम्हें के पूछत? अच्छा, 10 मनई हमें पूछे लागिन तो तुम्हें जलन हुआ थी? पता चला ना कि हमहू पूछा जाई थे, हमें ये देखावा रहा कि हमहू पूछा जाई थे, तो सोझे हमसे बात कीन करो और ऐठी ना घूमी करो। नहीं जानो तुम्हें जने, तुम्हें 52 जने हमें मिलत ही, समझो? तो औकात में रही करो। हमार औकात देखबो, हमार औकात, तो तू अब हमार औकात ही देख लियो। हमें ना मरे के चिंता है, ना जिए के बड़ा खुशी है, ठीक है? हम आपन कमवा अपने बिगाड़ लेत है, ठीक? और हमरे लगे कुछ ऐसन है ही नहीं कि जौन बना हुआ है। और कहो जौन है तौन हम अपने कुल बिगाड़ देई, फूँक फाँक देई, कुल जरि बरि जाए, कौनो टेंशन हमें हवे नाहीं। और तू जवन हमार कइ पायो झिनकू बप्पा, तवन तू कइ लिहो, ठीक है? और गुस्सा जो हमरे लाग गए, तो जौन पाही वाला घर है बूढ़ा कहिया, वहीं चलि के रहब। देखब कि तोहरे हिम्मत इतना है कि तू हमें निकार देत हो, देखब तू हमार काव कइ लियत बाट्यो। जवन तोहरे मन, तू अपन मनसूबा, सब मनसूबा पूर कइ लियो, जवन तोहरे जीव मा हुआ, ई तोहरे करिया जब साँप ना लोटे कि हम एका एन्हन के नाई कइ पाएन, तू हो कइ लियो। लेकिन तोहरे इतना झूठा, तोहरे इतना निकम्मा दुनिया में कौनो मर्द नाई होइहैं, एक बात तू जान लियो एका। बस इहे तोहार आदतिया, इहे। तू खाना लेके आए रहो खियावे कि धमकी खियावे आए रहो? एक टोक कहे नाहीं कि नाहीं खाबे तो दुनिया के शुरू होइ गयो। यही के मारे हम खाना वाना छोड़े हई। हाँ, ले जाओ अपन खाना वाना। सुनो, सुनो, हमरे से है कि तुहें खाना देइत है, और दूसर मेहरारू होत ना, तो तुहें जहर दइ दियत, जहर, और जहर दइ के तुहें मार दियत। एक बात तू जान लियो, मुआई दियत, जौन में तहार बाटे। हम यहाँ आवत हो, खाना खात हो, और बाकी जौन रंग रलिया मनावत हो, ठीक है, कहूँ उनके साथे, कहूँ उनके साथे, कहूँ उनके साथे, ठीक है, उनके सबके लगा कहे नहीं जाए खानवा खाते, उनहू सबके लगा जाए खाओ, और उनहू सबके लगा जाए के रहो। सुनो, अपने मामा के लगे हम फोन करे जाइत है, यही लागे करित है, ठीक है, और मामा के अपने हम बोलवाइत है, और तोहरे पर हम दहेज उत्पीड़न का केस लगाइब, ठीक है, और हमें तू हमार आत्महत्या करे जात रहो, यकर केस लगाइब, और तू हमें धमकी दिहो, यकर केस लगाइब, तोहरे ऊपर इतना इतना केस लगाइब ना कि तू दर दर भटकबो, एक बात तू जान लिहो। ऐसन तैसन मेहरारू तू हमें जानेउ नाई, तू ऐसे जाने रहा रोड चलते, रोड चलते तू ना जानेउ। अरे रहइ दे भइया, रहइ दे, हम बस भरि पाएन। खाइ लीथे बाबू, खाइ लीथे, रहइ दे। बहुत होइ गया, इतना ते हूल दइ दिहे कि कसम से हमें आत्महत्या कइ लेइ, डर के मारे तो रतिया कहूँ आई ना लागी। हाँ, घर वर छोड़ के तो भाग ली। बाप रे, इतना हम तुहे नाहीं जानत रहन कि एक ओर कहबू मोहाइत है और एक ओर धइ के हड़कइबू तो लगबू कि हमारे चुरके प्राण पहुँच जाए। अरे जिज्जी, ई का होइ गई? बड़े जने का होइ गई जिज्जी? खाना ना परस के धरा है, नाहीं खाते। काव बताई दखिनहा बहिनी, काव बताई, करम हमार फाटि गे, करम फूटि गे, ठीक है। इनके साथे सेनुर धान होई के हमार करम फूटि गे। अरे मरि जाते कहूँ, ठीक है, तो विधवा हमहीं क होए के रहा। ठीक है, तो बहुत दूर तक सोचित है, नाहीं तो हम एन्हे तो हम जहरे दइ के मुआई दिए, उहे कुल बतिया रहा, बतावत रहन जौन तुमसे। काव कहै बड़की जिज्जी, काव कहै? अरे अबे बड़े जने ई जवन मेर के दादा निकरे ई कि तो कोनो राम दे सोचे भरे के बात ही नाई है। लेकिन बड़े जने का ऐसा नाई करे के चाही जिज्जी हो, ठीक है, ऐसा नाई करे के चाही। पता नाई कानी कहाँ से इनका दिमकवा दादा इतना बौराई गए। अरे दखिनहा बहिनी, अब काव कही, हमार करम तो फाटि गए इनके साथे परि के, इनके साथे परि के हमार करम तो फाटि गए, हमहीं मरि जाइत, या तो फिर भगवान हमहीं बटोर लेतिन। ये जहाँ रहे तहाँ अपन लौंडियाबाजी करे, यार वार हमसे कौनो मतलब नाई है। यार, ऐसा है ना, बहुत बड़ी गलती भय हमसे, अब काव कही, अब कुछ कहत नाई आवत है, ठीक है? देखो, रो वो ना और चुपाई मार लो, तोहार कुछ भी हम रोई वोई नाई बर्दाश्त कर पाइब। अब ऐसन कुछ नाई होई हमसे, ठीक है? अब देखो, एक केस वेस ना कियो, थाना पुलिस ना करो, नहीं जानत हो, आइ गे ठंडी, सारे ऐसा ऐसा जगह ही मारत है कि बाद में आखिर में मूव तू ही लगइबू तो कोनो फायदा है नहीं यार, ठीक है? देखो झिनकू बप्पा, बहुत होई गए, बहुत होई गए, तुसे तो हम बहुत कचाई गए, जानो बहुत होई गए। इतना कचुआए, ऐसा ऐसा बात बतुआने होई, छी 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 छी, कहत शर्म लागत है हमरे। काव कही, तोहार फेसबुक देखे ना एक दिना, इतनी गंदी गंदी बात, इतनी गंदी गंदी बात तू बतुआने हो लौंडियन से कि अब काव कही, हमरे कहत तो बहुत शर्म लागत है। अच्छा, हे देखो झिनकू की मम्मी, ऐसा है कि अभी आखिरी मौका है, आखिरी मौका दे दो हमें। अब जिंदगी में ऐसी गलती हमसे ना होई, ठीक है? अब जौन भय भय यार, अब जनते हो ना, ये फेस वेसबुक पर केहू देखत तो सुनत है नहीं, और कौन पता लड़की में लड़का में तो हमहू बतुआ लिए, नहीं जान के ला हमहू मजा ली, बाकी कुछ ऐसा हमार उ रहा नहीं। लेकिन चलो जौन भी भय, हम गलती मानी थे आपन ना। अब हे बड़की जिज्जी, देखो बड़े जने अपना गलती की माफी मांगत है जिज्जी, तो एक दाईं और माफ करो जिज्जी, हटाओ जाए दियो। अब जब दोबारा कहियो ऐसन बात सुनियो, ठीक है, तब वही लागे अन्हे बतायो। अरे दखिनहा, हम आजे अब्बे लोढ़ा लइके मोबाइल कूच बहाई देबे। अब ना रही बास ना बजी बांसुरी, मोबाइली खातिर इतना बवाल होइ गया, बाप रे, अब ना हम चलाई मोबाइल। ना, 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 यस तो हम नाई मानब झिनकू बप्पा। हमसे कहि दियो मोबाइल कूच के बहाई दी, दूसरे मोबाइल से लइके तू बतुआओ, यहाँ वहाँ फोन करो, और हमें दूसर पाठ पढ़ाओ, उन्हें दूसर पाठ पढ़ाओ, तो ई तो नाई चले दी। ई नाई, उन्हें बोलावो, जेसे बतुआने हो नाव तो नाई लियब, उन्हें बोलावो, उनके, का बोलत है, मामा के बोलाओ, ठीक है, उनके भैया के बोलाओ और सामने के सामना सबसे करवाओ और फैसला वहीं हम करब। उन्हें के सामने उन्हें कहो तू, ठीक है, कि जौन भय तौन भय, अब ऐसन बातचीत नाई होई, ठीक है, दोनों जने आमने के सामना हो, हमहू होई, सभे होई, और उ बतकही करो, तब्बे हम मानब। अच्छा, तो एक काम करो, फोन लगाई दी और तू अपने लिए बतवाए और देखो, केहू बुलाए वलाए, दुनिया क हल्ला गदिर ना करो भाई। और देखो, ऐसा है कि चार मनई में हमरो इज्जत है, 10 मनई जानत है कि बनवारी बनवारी हुए। अब केहू ये सुनी तो काव कही यार कि बनवारी काव करत रहे। आखिर में तोहरो बेइज्जतिया होई, हमार बेइज्जतिया होई तो। नाही, हम काहे बतुआई? हम नाई बतुआब। वो बिटिया कौन गलती? हम उनसे नाई बतुआब। तू बतुआओ और सबके सामने, केहू ना बोलाओ, उनके दादा माई के ना बोलाओ, उनके मामा भैया के ना बोलाओ, खाली उन्हीं के बोलाओ, ठीक है? और तीनों जने बैठो और बात करो, हम और तू और वो लड़की के बोलाओ, ठीक है? चलो ठीक बाटे, लेकिन वह लड़की के गलती नाई है, तू अगवा बतुआने हो तो वो बतुआनी है, ठीक है? गलतिया तहार है, आपन माल खोट तो परखोइया कवन दोख, मने उनके कवन दोख, खराब तो तू हो। अच्छा हे बड़की जिज्जी, एक दाई हमार कहा मान लियो जिज्जी, ई कुल छिया थुआ ना करो, देखो बेइज्जतिया खाली उन्हीं के नाई होई, और ना का बोलत है उन्हीं के होई, और तोहरा होई बड़की जिज्जी, ई कुल बात यहीं खत्म करो। अब जब दोबारा कहियो एन्हे पकड़ियो ई, तब एन्हे पेड़ौधे नीक कहिया, ठीक है, पेड़ौध के तब एन्हे कूटे अच्छे के। चलो ठीक है दखिनहा बहिनी, अब तू कह दिया तो मान जाइत बाटे, लेकिन आइंदा फिर ऐसन गलती करिहैं त फिर अब पुलिसे केस होई अब।